अरे पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में। जी पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में। कहा था मुझसे शादी तेरी होगी 18 साल में। पंडित जी, पंडित जी। और पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में। अरे वाह, बहुत बढ़िया रील बन के आई, बहुत बढ़िया। ये बाबू लोगन, का हाल है आप सबहिन का? आशा करत होई कि आप सब बहुत बढ़िया हो और हमरे वीडियो का बढ़िया मजे से ध्यान से देखे के ताईं आए गए हो। बाबू लोगन, वीडियो शुरू करे से पहले एक बात कहि दी था, वीडियो अच्छा लगे तो वीडियो का लाइक कर दे, चैनल पर नए चैनल का सब्सक्राइब कर दियो भैया बाबू लोगन। हाँ, वीडियो बहुत मजेदार बनी, इसलिए केहू छोड़ के न जाए गलती से भी। बाबू लोगन, जल्दी से वीडियो शुरू किया जाए। अरे पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में। या देखो बनवारी दहिजरा के पूता के। तो सबेर होए के आए गए, हम सब काम धंधा सब निपटाए के एक रीलियो शूट कइले। ये दहिजरा का पूत उठाइन के नाव नहीं लिया था। झिनकवा के अप्पा, झिनकवा के अप्पा, ए रे झिनकवा के अप्पा। आ देखा कौन कुंभकर्ण की नींदिया सोए में जुटियाना है। झिनकवा के अप्पा, अरे गन्ना के ठेलवा न ले जाए का है का? तो ऐसे ना मनी है, ऐसे ना मनी है। झिनकवा के उठाए के फेंके इनका पड़ी। झिनकवा के अप्पा, अरे उठा तो इज्जत से कि नहीं? का होई गो रे झिनकवा के अम्मा? और पंखवा कहाँ चला गया? पंखवा तो हम गुस्सा के मारे फेंक दिए। तू का जितनी देर से उठाई थी, उठता ही नहीं। ए दुल्ले मोटकिया, पंखवा का करे फेंक दिस रे? काहे फेंक दी? तो कही कि इतना गरमात काहे है? ठीक है, इज्जत से उठ लियो, इज्जत से। नहीं तो बहन तो पंखवा फेंका, अब तू के उठाए के फेंक दिए। बताई भैया बाबू लोगन, अब कुछ मिले लेकिन ये मेहरारू ना मिले। का कहे झिनकवा के अप्पा, का कहे? अरे कुछ नहीं रे झिनकवा के अम्मा, कुछ नहीं कहता है। ये कहत होई कि अरे पंखवा का कौन दोष रहा जौन फेंक दिहो का? नहीं पूछ दिया है कि गन्ना के ठेलवा ले जाए का है कि वहू के सीधा रहेगा। नहीं, नहीं, आज बढ़िया ओपनिंग करबे, बढ़िया ओपनिंग। हाँ, तो कब करिहो? झिनकवा के माई बहू उठली है ना, अब जल्दी से जाए के ओपनिंग करिन दिया ता। नारियल सारियल लेके आओ तो किंचो जल्दी जाए के। नारियल फोर के शुभ काम करा जाए बढ़िया। तो कौनो हैजा काटे के नजर लाग जाए तो धंधा में चौपट ना हो जाए। हाँ, तो जल्दी उठ लियो, हम नारियल लेके पहुंची दिया है। गए ना भैया बाबू लोगन, वो तो अच्छा है मोटकिया पंखवा फेंकिस, कहूँ हमका फेंक दिए थे तो हम तो हॉस्पिटलाइज्ड हो जाए, हॉस्पिटलाइज्ड। भैया बाबू लोगन, जल्दी से आप लोगन की ताई गन्ना के जूस के दुकान खोली ता, तब वही आमंत्रित हो भैया बाबू लोगन, आमंत्रित। भैया बाबू लोगन, मोटकिया तो लेके आवत होई अब गोला, पहुँच बरबे तो हमारे शुभ उद्घाटन कर डारी हूँ।